यार, तू कैसे बोलता, हमरे कुछ समझ ना मिलता है, का होइ गया तोहका यार? अब हमार चाय पिए के मन करत रहा, तू शरबत ही बनवावत है। अरे तो यार, चाय पिए मन करता, मंगवाई ले यार। तू चिंता ना करे, रहे दे। ये वाले जे चाय पत्ती डाल उबाल दे बस। अरे कैसन मेहरारू है यार, इनका समझावा यार। यार का करती तू दीदी यार, बुलावा जल्दी, देर होता घर जाए के यार। दीदी, दीदी हो। का भैया? अरे आवा, जीजा के लेट होता है। रुका बे, तैयार होत ही। सारा दुपहरिया तैयारे होबू तू। अब आए का होते ससुरे नैहरे आओ, 20 मिनट लागत तैयार होम तोका। अहिया जाए क्या का होती नैहरे, वो ससुरे तो 10 घंटा लगावत गया तू। अरे जाबे करया यार। अरे काम है यार। कौन काम है? अब तोका गिनाई कौन काम है, तोका तो बैठा रह गया यार, कमाई कर दिया, करा लत ना हुआ है। अरे यार, काहे नहीं कराई, बतावता है। जल्दी निकला अब। धनवा लगावे बिना जीजा आवे देहा। हाँ, धनवा लगावे बिना आवे देहा, बता, बता। चला। ये लावा। जैसे लागत आप प्रचार करे वाला हम। का बैग वैग लेके ना चलब, कपड़ा लत्ता का बतावत है? देखा ना, इतना लपेटत है ना, कहूँ बहराए परबे। कतो ना है। अरे, तो हम एमे देखा रहे, तू कपड़ा भरे है, का भरे है? का वो भर के ले जा, बतावत है तू? अब पता ना, अब हुआं से का होती, एकदम टाइट पूरा भरा रहा था, ये देखा था, ऐसा पूरा खाली नहीं है ससुराया। खोल के देख लेवा, अगर विश्वास ना रहत तो। मतलब का कहे चाहता, तोरे हियां से उठाए लावत ही है? अरे यार भैया, विश्वास न मनबे यार, लावत है पूरा सार एकदम हचौआ सार भरा रहत है बैग वैग। अहिया देखत है सार ओरजा पोरजा का हिलत है पूरा। हाँ, तो पुरान साड़ी लेके आ रहे, माइक दिन अपने कथरी लगावे बिना। अच्छा, ये जौन दलिया फैलावा, ई कहाँ से आए है? खरीद के आए बा, उ दलिया तोहरे घरे से नहीं आए बाटे। चला लाए, हम एका ना कहते, हम जौन चीज हमरे किहाँ आउ, तोरे किहाँ जा, जौन तोरे किहाँ हमरे किहाँ आवे। अरे नाही, ऐसा ना होए, समझा कि ना? चल देखी। चला। धान लगावे आवे देहा। अपना मेहरारू भेज दे, हमरे किहाँ धान लगवाए, जो नैहरे भेज दे उनका। अच्छा, जा यार। आया भैया, लिया आया, हम अउबे। ठीक है दीदी। आऊ, अब आऊ तो का हम। आऊ जाके तो हमरे किहाँ रहा बिना की। बैठा। चला। इस तो इतना तेज घाम लागत है। आउ 10 घंटा लगावा तैयार होए में। कहाँ 10 घंटा लगाए बतावत है? आए ले, बतावत या, तब तो का होती 10 रुपया में टिकुली लगाउबू। कवन मन भावत या, कवन नाही, लिपस्टिक, क्रीम, पाउडर। का हुआँ से वैसे चली आई, का हुआँ लगाई थे? इतना देर तो ना लगा तू तैयार होई में। चला अच्छा, बरबरा ना। बरबराई ना। तो एक दिन का करा घाम लागत है हमरे। कहत ही? का बाटे, कहा? तनिक लिए चला चलते अम्मी खिया। मतलब तोहरे परसन ताप लाग है? वो नैहरे गए हैं, अब हम तोहका लिए नैहरे चली। तू जितना हमका बोलत है ना, इतना भैया दीदी के ना बोलते हैं। दीदी एकदम कहीं तुरंते भैया लिए चला गए ने, मगर तू हरदम बरबराते रहत है। हम कतो लिए जाब ना, तो बताओ, इतना गर्मी पड़त है, इनका लिए जी हम नैहरे हुआ। हाँ, काहे से तोरे खिया एसी लाग बा ना? ना हुआ लाग बा तोरे घरे एसी? एसी ना बा, फर्राटा पंखा तो बा। हाँ, कूलर बा हियाँ, हवा ले आऊ। हम कहते लिए चला, चला, ठीक बा। हम कतो जाब ना। तू बहुत ज्यादा आजकल भाव मारे लाग बाटे ना, रहा तोका हम बताई थे। जब देखा तब इनका कह दे हम लिए चला जाई। घरे तक अपर ये जान ले हम गंगा में जौब बोया है। काहे? इतनी घाम है। बतावा, दुआरे सार गाड़ी खड़ी किहे रहा है, लेकिन एको आखर ना कहे, जीजा गड़िए लिहे जा, इतना घाम है। का दे तोहका बतावत, तेल ओल एको डलावत है गाड़ी में? अरे तेल डलाए बतावत, यह ससुरारी गाड़ी या देखा नहीं, मतलब हम तेल डलाई चढ़ी। हाँ, ससुरारी गाड़ी आई हो, मतलब नवा तेल डलाए रहा, सब चुके धई दो इसे। पहुँच गए। अरे साइकिल सीधे कमरवा में लेके चला गए होते वहीं। देखा तो घामे से गरम होइ गया है, बताओ तो टायर सायर दग जाए तो। ले डेरवाए दे है। अब कहे रहे सुबह ना आई जाब हो, आवता तू अबहीं कहीं। अरे जब ये लेट करी तो हम का करी? बताओ, हम तो उगते रहे हैं, इनका सिंगारे ना हो पावत। जा दे पानी वानी लाओ, कुछ पिए भी ना, घाम लाग गया बहुत तेज। बस ये दिन भे सोवत रहे, न माजे, न धोवे, न कौनो काम करे, दिमाग खराब करे बाटी। का बा के देख बरबरा दिया पहुँचते मान तू। और के सोवत यहाँ बर्तन उर्तन माजन ना बाटी, के हम लाई पानी। अरे ना माजे हम महारानी, तू ही धोइ ला बर्तन, हम कहत ही। काहे धोइ ले हम बतावत हा? हम तो रही तबो ना करती, ना रही तबो ना करे, हम इनका लखत ना है। अरे धोइ ले, ना धोवत हो तो हमका लाई दे दे, जहाँ पनिया निकलत हो पाइप के पकड़ा दे, हम पी ली। हम जानत रही होइया आने गहाँ आवत होइया, भाई ना, ये भी ना छोड़े बाटी हो हमका धोवे क्या। अच्छा तू जा धो आग लेके आवा, जैसे लावत हो ना डिब्बो में ले आवा, कौनो हो जा। डिब्बा में लाग दे देते, बर्तन न धोबे, धोबो न करब, इहो जान ले हा। जिन धोवा जा। फालतू सब ये कचर कचर करत रही हैं। कहो यार, यहीं रात में घर का बर्तन वो ना धो सकती है। यार भौजी जब जात रही नैहर का वो धोए के रही का? अरे यार, वो धोए ना कर रही यार, तोरे मेहरारू बतावा, तीन चार बार कूलर चलाए सोवत यहाँ यार, जब आए धोई है तब धोई है कि बस पहुड़ी रही है तब धोवा जाई? अब भाई पानी भरे हुए सोवत यहाँ यार, रतिया में जागी रही ना। जगवाई करिए, कहीं भी ना जागी है रतिया में। अरे मोबाइल चलावत रही और का। बस ये मोबाइल चलावे रात में, रात को ही बतला दुनिया के काम होए, घरे काम को होए ना ढंग के। कहाँ से बोला के लावा हमका तो? ले पनिया। खावे तो कुछ होए ना खाना वाना। हम किचन में ना गए खाना देखे, बर्तन अकेले देख के लौट आए हैं। बहुत नीक सहूर है, तू बहुत आगे जाबो ऐसे हमारे साथे रहबू सही में। बर्तन देखे जीव जुड़ाई गया, ऐसा का करे जाई खाना देखे। अरे देख ले कि का बना है का नहीं। आइए। कल दुल्हन ही बताओ, बर्तन का ना धोए रखे बाटू? उ असल में ना कले नैहरे गइन बर्तनों का धोए गए रही नी, जो ना भाई हम धोए ली तकल ले। अरे तो कले नैहरे गए रही, तू हम कहा था सोवत या जब आए कमवा करा, वो मिल के सब जनी तब कमवा होए कि बस एक जनी आराम करबू, एक जनी हेमुर हो करबू तो होए। तो का हमरे गलती देखात, ठीक बा, इनके गलती नहीं देखात। अरे हम एका ना कहे तू गलती के है, हमारे कहे मतलब बर्तनों तो का आज खाऊ तो का धोए धई दे के चाहिए ना। हाँ, तो अबे बनोक जून ना भवा, बनोक जून तक ना धोवा जात, तब कहते हैं, जब आई के बाटी चले धोआइन ले। हाँ, तब भले अगर रिश्तेदार आ जाए, तो किचन में भेज दो, जाइए बर्तन वर्तन मांज दो, खाना निकाल के खाए लेंगे। अरे, तो कौन रिश्तेदार आई न है? सब साले तोहरे सहूर है, उल्टा सीधा सब। कौन हमारा उल्टा सीधा सहूर है? कहा तही। घरो काम बतावे बिना, करावे बिना तो है, नानी याद आवत ही ना। कराए ले ओकरा तू हूँ आप है। अरे यार, हम तो करउबे करीत है, लेकिन हम कहते हैं ना, बताए दे काम हम का करे का साथे ना। तू हमार मेहरारू देख के जलत है, सीधी बात है, है। अबे तो हम मेहरारू हम काहे देख के जलित है? और का? काहे हम देख के जलित है? नीक यह देखे और का? ऐसा निकाल जाए भट्ठक को लिए में। के देख के जलत है तबे बोलत है कहा था ही, लाई ला, ये जोन इनके गोराई है, लग देखत पड़ा रहा है कमरा में। देखत है ये। यहाँ काम करावे के सहूर ना बताऊ बिया। जे जौन करत ना, उहे जानत है, ठीक बा? तू देखत बैठत रहत है, ई बिना कहत बाटे। हम तोका ना देखी थे। हमका देखौला हइयो ना बाटे, का देखबे? तोरे आँखिन ना बा देखे ला, अरे ले, बतावत यह। इनसे बहस ना करे, चुप मार के जहाँ कहत रहे चला तू। ससुर नाती हम ना कहे, बियाह करता ढंग लड़की से कर का कहती। हम ढंग के ना ही। ऐसे लड़बू तू आई घरे हम कहत ही। तू ऐसे बोलबे करत है, अपन में जबान लगावा। अरे तो हम कहत ही घरे मिल के काम करा करा तो ओकर से कामो करे में फांसी होती है। यार, हमारे सब दिन शहर में रहे, काम ना करे है ज्यादा, ना कर पौती। तो का करे से बियाह किए घरे? जान ना, ना हमारा घर गाँव बाटे। हम जानत रहे हैं, लेकिन जानत रहे सुधार देब, लेकिन हम खुदे सुधरिए। बस ये करबे तू अब। तू चलबे कि नहीं? ए घाम में हम कतो जाब ना, बे लौट के तू जाबू, हैं? चल निकल, यहाँ चल। ए नहीं चलता ना, तू हमका बोले लाग बेटा, इहो जान ला। अब बोलबे ना, हम तो छोड़ के चलियो जाब तो, इहो जान ला फिर। अच्छा बोलब ना, लेकिन छोड़ जिन जाऊ। हाँ तो चुप मार के चला। का करती है? तनी हियाँ आवत हो। का भा? चाय बना दे, तनी पिए के मन कहत है। तो ई गर्मी में तोका चाय पिए के मन कहत बा? अरे, तुहूँ पी लिहू ना। जात ही। हम कहते चीनी नहीं बा। चीनी ना बा? हाँ। अरे, अबे तो 1 किलो लेके आए रहे हम। हाँ, तो शरबत पियाई होत बा तो चीनी रहे। शरबत पिए था, हाँ? और का? देख, अगर भिंडिया तैयार हो ना, तोड़ दे, ओकर गाँव दे जाई, दे आई। चला ठीक है भाई, तोड़ दे, पहले शरबतवा पिया। अरे तनी जल्दी घोरा, घंटा लगाया है तू। अरे चीनीवा गलई दे। चीनी हम आ गए तो शरबत बना के पिए बरे। का बा भैया? तू चीनी काहे ले है यार? शरबत बनवावत है यार। शरबत ना बने। काहे का? हम बताओ, चाय बनवा के कहे इनका, वो चीनी ना आया है। अरे तो गर्मी पड़ती है यार, तनी गला सही हो जाए, देखा था। हम कहती गर्मी पड़ती है तो अब खरीद के लाई ले होते यार तू। यार तू कैसे बोलता, हमरे कुछ समझ ना मिलता है, का हो गया तोका यार? अब हमार चाय पिए के मन कर रहा, तू शरबत ही बनवावत है। अरे तो यार, चाय पिए मन करता, मंगवाई ले यार। तू चिंता ना करे, रहे दे। एमा ले जाए चाय पत्ती डाल, उबाल दे बस। अरे कैसन मेहरारू है यार, इनका समझावा यार। अब सही है, बतावत है। सही ना, घंटा बाटी ये। ये शरबत पिए। राम, वो खरीद के ला रहा कुछ ना, अगर ले लेत गए फिर ठीक ना होई, यो जान ले हा। अरे थोड़ी हम छोड़ी देख रहा, सब लेके चली आए रुचि हुए। अरे त एक आध गिलास दे दे होती, फिर ले जाते नहीं पिए भरे का। अरे ले यार, तू अपन चीनी के दाम ले यार, समझाई ना, पकड़ा। हमका ना चाही, तू अपन नहीं ले यार। आपा जाके लाई ले। अरे ले पकड़ा। हमका ना चाही। तब का वाले उठा ले चली गई। आपा जाके चीनी लाई ले खरीद के, जाने? इतनी देर से घोरत ही मेहनत करे, एको गिलास भर के दे दे होती तब हो। ना देई हैं। बतावा, ऐसे तो मेहरारू वहाँ गर्मी पड़ती है, मारे तहीं शरबत बनाए पिए ले, चीनी उठाए ले जाती हैं। जा खरीद के लावा चीनी, फिर से घोरी। जा, चला भिंडिया तू तोड़ ली थोड़ा। सब चला। घरे मनइये यहाँ सब अपने आपन देखत, यहाँ तू आपन देखा। चला। हलवा ले है, अब मुँह में तोड़ के भरब हम। जेबिया में भर ले भिंडिया। हट। है ना, ले। बन गई चाहिए? ना, ये चाय ना बने। असल में अब नींबू उम्बू घोरे रहा, हमके शरबत पीला चाहिए रहा, तो पिए का। लावा दे, चाय पिए के मन कहत रहा, तो शरबत पिए। का करी, नींबू डाल दे बाटेन, चाहिए तो ना बने का। बस कर। जय राम जीजा। जय राम। कैसे अचानक हो? दीदी नहीं फोन कह रही हैं। का है का? अरे, घर झगड़ा हुई है ना। अच्छा, मतलब, हियाँ तनिको बात होई, तू फोन के नैहरे बताए देबू, हैं? तो का करे फिर? तोहार दिमाग खराब है का? नाही। हियाँ कौनो भी बात होई ना, ओकर नैहरे में बतावे के ना चाहिए। ऐसी घर बनत ना, अउ बर्बाद होत है। का लखा दिया है? तो ओकर हम लाठी मार ना दी रहे हैं। बोले ना रहे, हाँ, बोले तो रहे, हाँ। हाँ, मुँहे से तो बोले रहे हैं। तो काहे बोलबे करत है? बोलबो ना करा करा हमका। अब कहो एक ऐसे बोला दी, तू चला होते, हम बोलाई तो कौनो काम रहत ना होते हैं। अरे यार जीजा, हम सोचे मैटर गंभीर है यार, चली तुरंत है। नशा है नैहरे के बतावत, हाँ। जा लिया क्या यार, जा। अरे हम लिया ना जाब अब। तब का करे आई जाए फिर? अच्छा, ज्यादा हमरे भाई की बिगड़ा जिन, ठीक बा? हाँ, बिगड़ी ना। पी ले भैया, चलो तोका अंदर शरबत दे दी हम। पहले तू हियाँ आवा, सुना पहले। का बा? कवन शरबत आटे जौन तू अंदर जात के उनका पियावे? उहे जौन तोका दीने, उहे पिया जाते, ठीक बा? ये बरबरात बटे, का करी? लिया जा अंदर वही।